फूल गया ना? जल्दी जल्दी चढ़ाई ले हमार बच्चा, चढ़ाई ले मटिया अलुइया पे। अब तो चलो घरे खाना वाना बनाए खावा जाई और आराम से, कुल चढ़ाई लो, काम धाम कइ लो, हमहू चढ़ाई दी, जल्दी जल्दी चढ़ाई के खतम कइ दियो। अब का रे फुलगेनवा, अब तोका कलुआ छेड़त ओड़त तो नाहीं रहिया में? अब कौनो बात होई तो बताए, वो दहिजरू क पूत करेठऊ के ना, हम इज्जतिया पनिया उतार लेब। अरे जाब, जाब उनसे हम दखिनहा से कहबै। हाँ, अगर छेड़िन अब तो कहियो। अब गाना वाना गइहैं राही तुहें देख के ना, तब बताई तुरंते हम्मै। नाहीं मम्मी, अब नाहीं छेड़ते कल्लू। वही दिना हम कहि दिया ना, अब की छेड़ेउ ना, तो हम जाके अपने मम्मी से कहि दियबै, अपने बप्पा से कहि दियबै। हमार भाईवा जान पाई ना, तो तुहें कूट दियई। हाँ, नहीं तो हरदम एक एक का गाना हम गावत रही, एक एक से गाना। अच्छा तो चढ़ाओ, हाँ, अब चढ़ाए के इहे दुइ कोहा रहि गए, चढ़ाए के आओ, हम तौधी चली थई घरा नहाए होए के खाना वाना बनाई थई, अब ओकरे बाद में आओ तब साथे खावा जाए, ठीक बा? ठीक बा मम्मी। अरे फेसवॉश ओठलाली पाउडर किन के दिहब तुहे सेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। दिल के भीतर रहिहा कबहू, लागी न फुलगेना रेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे फेसवॉश ओठलाली पाउडर, फेसवॉश ओठलाली पाउडर, किन के दिहब तुहे सेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे दिल के भीतर रहिहा कहियो, दिल के भीतर रहिहा कहियो, लागी न तोहर रेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। आई के दहिजरा क पूत करेठवा। हाँ, अबहीं मम्मी ही गइबे करी हैं, कहूँ रहिया में न देख लिही ना, तो आए के ही खेतवा में कुटाई इनके होई जाई अब्बे। हाँ, ये अपनी आदत से बाज नाई अउते, कही ला देख के हरदम गाना वाना ना गावा करो। हाँ, लेकिन ये मनते नाई, हरदम लहरियाने रहत हैं। आओ, अब तुहें बताई थई हम। अरे बाप रे बाप, ऐसन कोमल कोमल हाथ से दादा हमरे फुलगेना से काम करावत ही, आय? तबै तो हम कही थे फुलगेनवा शायद संवरात काहे बाय, गोरहर रही तो ई घामे घामे काम करत ही, यही के नतीजा होए। अरे साला हम तो करिया हइये हई, हैं? अब फुलगेनवा करिया हो जाई तो ठीक नाई है ना। ज्यादा मस्का पालिश ना करो कल्लू, जानो कि नाई जानो? अबहीं मम्मी ही खेतवा में से गइबे करी हैं, और मेड़िया हम बनाए है वही चढ़ के तूरत बाट्यो। हट जाओ, अच्छा निकल जाओ, निकल जाओ खेते में से, निकल जाओ। मने अबहीं यहाँ जाते ही मम्मी हमारा कहूँ रही हम देख लियत ना तो तोहार हो जात कुटाई। हाँ, अबहीं आजे हमसे पूछत रही कि कल्लू फिर तो नाई छेड़त ओड़त है। तब तू काव कहे फुलगेना? अरे हम तो बचाए लेहन तुहें, अगर कहि दिहे होइत कि हाँ छेड़त हिन ना, तो आज विद्वान रही है मम्मी हमार, कहत रही जाई थई दखिनाहा के लगे, वनही से उनके दहिजरू पूत का वरहन दी थई, जान लियो। देखत हो भैया, ई हुए वाली सास हुए, बताओ, दहिजरा क पूत फलान ढमाक कुल कहि डारत ही, मने यक्को रत्ती भर के इज्जत नाई दमादे क है, हैं? बताओ का कही हम। ए सुनो, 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 के सास हो, के दमाद हो, हैं? के हुए? बताओ पहिले हमें। ऐसन है फुलगेना ना, तोहार हमार जब बियाह होई, तो तू हमार मेहरारू हो जाबू, और तोहार मम्मी हमार सास हो गई हैं, और का? ओहो, चेहरा देखे हो करेठऊ आईना में, यनसे बियाह करी कान के, के करी बियाहवा? फुलगेना करिहैं इनसे बियाह है अब्बे। तोहार माई एक नंबर के झगड़ाऊ ही दादा, के जाई तोहरे घरे? हैं? रोज कर कर कर, 22 पूरबक दी है दादा, पूरा हिलाए रहत ही। अब का हम सुख से रह दी हैं? तोहरे घरे हम बियाह कइके आइब दादा, हम दूसरे से बियाह कइ लेब, लेकिन तुहसे नाई करबै। ऐसन ना कहो फुलगेना, तुहसे हम बहुत प्यार करीला, जान लियो, बहुत प्यार करीला। तुहें एक दिन देखित नाई तो हमरे सुख चैन हमार कुल छीन उठत है। हम तुहसे बहुत प्यार करीला, ऐसन ना हमरे प्यार के ठुकराओ। जाओ, जाओ, हवा आवे दियो, जानियो, तोहरे जैसन 72 जने हमरे पीछे पीछे घूमत बाटे। हाँ, अबहीं ढुरकुलिया हमरे घरे रोज आवत बाय, रोज हम्मे कत्ती चाट, चाउमीन, फुल्की, अब बर्गर, पिज्जा, मोमोज कुल लइके आवत है। मतवरियो लाइन में लाग बाय, जानियो। और चिखुरी काका के बेटउआ जौन बा, उहो लाइन में लाग बाय। तोहरे जैसन 72 जने हमरे पीछे घूमत बाटे, तोही भर एक ठो नाई हो। जाने हो, तू हमरे मम्मी के निगाह में आइ गा हो, कहूँ जान पाई मम्मी हमार ना, तो तोहार कुटाई होइ जाई अच्छे से तोहार। हाय रे बाप रे बाप, लटवरियो पीछे लाग है तोहरे, और ढुरकुलिया। अरे सरऊ मिले आज उन्हें तब बताइत है उन्हें हम। मारब सरऊ कही लागे मरि ही जइहैं वह। आज मिले उनके न बगिया वाला घर फूकेन मड़ई तो कहीं का हुए, मिल जाए एक दाई खाली। हमरे माल के ऊपर वो निगाह डारे हैं, मिल जाए तब बताइत है। देखो कल्लू, जतो तू लटवरिया के और ढुरकुलिया के कुछु कहो तो हमसे बुरा केउ होई नहीं, यहो जान लियो। हाँ तो तुमसे बुरा केउ है नहीं तो हमहू से बुरा केउ नहीं है। अबहीं तू कल्लू के जानियो नहीं। हाँ तो मिले तो आज उनके दोनों जने तब बताइत है उन्हें हम। का करबो तू उन्हन के, का करबो? जतो कुछ कह दिहो तब जान लियो फिर। भैया, यह बिटिहनिन के ऊपर भरोसा करे लायक नाई है, जान लियो। प्यार मोहब्बत दूसरे से करिहैं, और ओकरे बाद में दिल रखे कत्ती तुहें घुमइहैं, खर्चा पानी तुहसे करइहैं और प्यार जाए दूसरे से करिहैं। यतनी तो बेवफा एन्हरे होत ही। भैया, तोहरे लोग ना कहूँ बाझो, हम बाझ गए ही भैया, एकरे कत्ती काव काव नाई हम करेन, हैं, काव काव नाई करेन। अपने घर के सारा राशन बेच डारेन, कोटप जौन मिलत रहा, वका बेच डारेन, हैं? अपाची पे इन्हें ले ले घुमावत रहन, क्रीम, पाउडर, ओठलाली, लिपस्टिक, सेंट, कुल लाए लाए इन्हें दियत रहन। मोबाइल तक रिचार्ज करावत रहन, इनके मम्मियों के मोबाइल रिचार्ज करावत रहन। आज इनके मम्मी बागी होइ गई, कहा थी कल्लू मिल जइहैं कहूँ गाना गाओ तो पीट दिहैं। तो भैया हम तो गाना गौते रही थे हरदम, अब पीटिहैं कैसे? अब इनके घरे के किनारे किनारे जाए जाए अब रोज गाना गाई। देखी थे इनका मम्मी काव करत ही हमार। देखो कल्लू, तुहें प्यार से समझाइत है, मान जाओ, जतो तू हमरे घर के आजू बाजू कहूँ आई गयो, तो ई जान लियो कि भयवा तो हमार छोड़ी नाई, इहो जान लियो, और हम बचावे चावे आइब नाई। हाँ तो ठीक है, देख लिहो, तुहूँ तोहरे दुआरे आई के और वहीं न गाना गाएन तो कहू का तू। ई तोहार जिद है तो कल्लू के जिद है। अब कल्लू के देख लियो कि कल्लू हुए का। तू यहीं मरो, हम जाइत है अपने घरे। हे फुलगेना, हे सुन लियो, ऐसा ना करो हमरे संगरिया, सुन लियो फुलगेना। ई तो बैठ के सुनो, सुनाओ, हम चलेन अपने घरे। हाँ तो जाओ, तोहरे जैसन बिटिहनी के हमहू के जरूरत नाई है। तोहरे जब 17 जने घूमत है, 70 जने घूमत तोहरे पीछे, तो हमरहू 72 जनी घूमत बाटी पीछे। तू नाई तो दूसर सही, हमहू चलब दूसर बिटिहनी पटाई। का मर्दवा सामी, तोहरे लोग टुकुर टुकुर ताकत हो, कौनो आइडिया आइडिया बताओ, का करी, हमको समझ में नाई आवत बाय। अखिया तोहरे ही रहिया ताके, गइलू कैसन रोग धरा के। ई मिलन वाला मन तड़पे छन छन, दिल हमरे लागे कहीं ना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। अखिया तोहरे ही रहिया ताके, गइलू कैसन रोग धरा के। अखिया तोहरे ही रहिया ताके, गइलू कैसन रोग धरा के। ई मिलन वाला मन तड़पे छन छन, दिल हमार लागे कहीं ना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। जिनगी लागे जन्नत जैसन, रहेलू जब पास हो। बतिया से जुड़ाला जियरा, भरल बा एतना मिठास हो। जिनगी लागे जन्नत जैसन, रहेलू जब पास हो। बतिया से जुड़ाला जियरा, भरल बा एतना मिठास हो। सपना हमके देखा के, आशिक आपन बना के। हो गइल का कसूर, काहे एतना गुरूर, बस एतने बता दा हसीना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। का करी भइया लोग, फुलगेनवा रिसियाइ के चली गई। अब हम कैसे जियब ओकरे याद में, कैसे रहबे, का करी, कुछ समझ में नाहीं आवत है भइया। तोहरे लोग के लगे कौनो उपाय हो तो बताओ कमेंट उमेंट कइके भइया, हम बहुत परेशान हई।